वाह भगवान, गजब देहा प्रभु, ऐसे सबका देहा। जय हो भगवान, जय हो देवी जी, जय हो हनुमान जी, जय हो कालिका मैया। गजब देहा, गजब होइए। आज जियरा हमार खुश भा, मेहनत के भरपूर फायदा मिला। का वा यार बनवारी, मार बनाई डावत हा, बेटवा भतीज है, आखिर कुछ अपने काको का बतावा। पहिले ई बताओ सारे काना पनौती, तोका के कहे रहा हमरे दुआरे आवे बिना? अरे यार काका, पिति यही तो है, हाल चाल ले चला आए। ले सुना, हमका पेट्रोल टंकी के लाइसेंस मिल गया है। अब तो बेटवा तू माला माल होइ जाब्या, बड़ा रुपया वाला होइ जाब्या। तोहका के कहा सारे बोले बिना? बिना बोले तोसी रह नहीं जात, तोहरे समझ में ना आवत है सारे। तू रह गया सारे कनभटेरा काना कनचोदा, सारे काने रह गया तू। चली भैया, ई सार हरामी है। पेट्रोल टंकी बन के तैयार होइ गया है। अब सोचत है जल्दी से एक टैंकर, दुइ टैंकर जौन आटे तेल मंगाई दी, चले लागे। बेटवा, तोहार पंपिया बन के तैयार होइ गया है, कुछ उद्घाटन करब्या कि नाही? अबे सारे, जे बिस लागत है, चवन्नी के फायदा नहीं होइ गया है, तोका उद्घाटन के लाग है। तू पेलइन पर उतारू होइ गया है, तोहार पेटे नहीं भरत है, तोहार ढीढ़े नहीं भरत है, तोहार आंती नहीं भरत गया है सारे। अरे यार बेटवा भतीजे है, तू कैसे बोलत है? तोका का होइ गया है? एक ठी पेट्रोल पंप के तू लाइसेंस पाइए, तू अपने आप का अरबपति समझे लाग्या। अरे सारे काका, पिति है कहे होते तोहरे बाप उदित नारायण और पेट्रोल पंप के लाइसेंस लइ लेहे होते। सारे तू खानदानी भिखारी है, जब से हम पैदा भए तोहरे घरे में, तोहरे भाई के जौन अटे कोखी में जन्म लेहे, तब से सारे तोका रोटी एक टूका मिले लाग, माला माल होइए ना तू सारे खानदानी। हम सबे सारे भिखारी यही तो ननिया और कौन सारे जौन आटे बहुत बड़ा आदमी यहाँ सारे, नोनहु सारे तो एकदम भिखारी यहाँ। भग सारे हमरे हियाँ से पंप से काना सारे, भग, भग सारे हियाँ देखाई जिन परे सारे ते पनौती, कभो आए जिन सारे ते पट्टीदार ना ते सारे हमारे दुश्मन है सारे, भग हियाँ से, भग सारे। बुढ़वा बुजुर्ग का ऐसे डांटत हा, जात ही तोरे पंप से, चला जाए, अब कभो ना आओ। पेट्रोल टंकी चालू होइए, लेकिन ग्राहक कम आवत हाँ। हे भगवान, हे देवी देवता, ऐसे द्या कि जौन अटे खूब तेल बिचाए। गजब भगवान हमारे सुनेन, देखा अब की बार बहुत तगड़ी भीड़ होइ गया है। वाह भगवान, वाह भगवान, ऐसे हमारे मदद करा, हम कॉमेडी शो चलावत। बेटवा, तोहरे पंपिया पर बड़ी भीड़ लगी है, आखिर ये सब कैसे होइ गया? तोहका रोके रहे कि हियाँ देखाए जिन परा, लेकिन फिर तू चला आया। तू अपने आदत से मजबूर रहा। तू चाहे 20 जूता खाबे, लेकिन तमाशा घुस के देखबे। अरे तो बुढ़वा बुजुर्ग के आशीर्वाद लागे तो तोहरे पेट्रोल पंपिया में आग लाग जाए, बर जाए, जान लेहा। कुकुर के मनाए डांगर नाय मरते ने का जान लेहा। अगर इतना बड़ा विद्वान तू पंडित होते ना, तो सारे काना जौन अटे खाए बिना न मरते। अरे राम हो, हमरे पेट्रोल टंकी में आग लाग गए। अरे राम हो, अरे जल्दी आवत जा, दौड़त जा, बुतावत जा, गजब हमरे पेट्रोल टंकी में आग लाग गए है। अरे राम हो, जरी जाती है। हे भगवान, कैसो बचावा हमार पेट्रोल पंप। हे भगवान, हे मालिक, जौन कहबे, जहाँ कहबे, तहाँ दर्शन करा। आखिर अब बेटवा रोवा गावा जिन, जौन होए के रहा, जौन ऊपर वाले के मंजूर रहा, उ होइया। तुहिन सरापे रहा, तबे ऐसे भय, तोहाय दांती बहुत लागत है, चलत नाही। का भा भैया बनवारी, आखिर बतउब्या कुछ? सारे तोका देखात नहीं है, का भा का नहीं भा, तोहरे समझ में नहीं आवत है का? तू कंचोदा बाट्या? आखिर सारे काना अपना त अपना आया, चार हाथ पगहाव लइके आए, का लावे के सारे कौन जरूरत रही? ये तोहार घमंडवा तोका खाइस, ये घमंडवा तोका खाए लइया। सब दर्शक से निवेदन है कि चैनल का सब्सक्राइब किया, ऐसे मनोरंजक वीडियो आवत रहे। दर्शक भैया से निवेदन है कि हमरे टीम के द्वारा ऐसे मनोरंजन वीडियो बनत रहे, चैनल का सब्सक्राइब कइ लिहा। देखा जौन अटे केहू घमंड बहुत दिन चलत नहीं।